हुए। तो जैसे आपन प्यार दुलार भाग एक मा दिया रहे हो, वैसे हम आशा करी था कि भाग दुई मा भी प्यार दुलार आपन दे पाओ। और हमरे यह वीडियो को देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। और भौजी ओजी अन्नासा परेशान होत हैं, हाँ, मर गए बुढ़िया तो मर गए, हाँ, कम से कम जीव का जंजाल तो खतम भय। अरे बहिनी, बुढ़िया रहत रही ना तो हमरे जीव का हरदम ही कचहनिया किहा रहत रही। हाँ, मर गए तो छुट्टी तो मिल गई। ना खुशी की बात है, हमार भौजी लोग अन्नासा में परेशान हैं। हाँ, ये सब सोचती चली जाई हैं, लेकिन अबहीं इतना जल्दी हम जाब थोड़ा ना। हाँ, आए ना नैहरे, तो एक आध महीना रहब तब वही लागे जाब। हाँ? गई तो, हाँ, चली गई बहिनी। हे जीजी, बड़की जीजी, हे मझला जीजी, आओ, आओ, गई। ए बहिनी रे बहिनी, इतना तगड़ा वाला दिमाग लगावा गए, तबो ये नैहरे से नाई गई। हे बड़की जीजी, हे, बड़ी हिकनी हई, कहत बातिन कि बुढ़िया मर गए तो मर गए, का करी हम, का करे जाई? ए हाँ बहिनी, हम सब तो झूठे फुर रोहू लागेन, और ये भतार काटो तनिको नाई रोएन, इनका अखियो नाई पसीजा। हे बड़की जीजी, हे, इन्हें खातिर कौनो तगड़ा दिमाग लगावे के परे, इतना आसानी से ना जइहैं। हे बहिनी, हमार तो दिमगवा नाई काम करत, एकदम से अकेले भर भ्रष्ट होई गवा। तनका तुही सब कौनो दिमाग लगाउतिउ। अरे बड़की जीजी, एक आइडिया है हमरे दिमाग में यहाँ। कौन आइडिया हो बहिनी, तनका बताउतिउ। तनका नगीचवा आओ बड़की जीजी, तो तोहरे कनवा में लागे बताई। हे बड़की जीजी, हे, कौनो मेर केहू के लगे फोन लगाओ और कह दियो कि नंदोई जी केहू का लेके भाग गए हैं। अब देखो कैसे नचते भागते भागत जाए। अरे मझली, यही में कह दिन जाए ना, तो वो जुरते झोरा झंखाड़े लेके अपन भाग जइहैं। ए बड़की जीजी, तू दोनों जनी का ऑप्शन समझ लियो, तनका हमहू के बताओ। अरे रानी, मझली कहत बाय कि केहू लगे फोन लगा के कह दे झूठा है कि नंदोई जी केहू के लेके भाग ही गए। देखो कैसे बस छन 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 करते यहाँ से उठाइहैं झोरा झंखाड़ी भाग जइहैं। अरे मझला जीजी, तू तो बहुत बढ़िया दिमाग लगायो। एका सुनते तो तनिको देर ना लगइहैं, भागते भागत जइहैं। ए बड़की जीजी, तो देर ना करो, कौनो लौंडा हेरो इन्हें ताई। ए मझला, तनिको देर ना करब, अब्बे हम जाइत है, यही लागे का कई डारब। बहिनी, हाली से चलो। अरे भैया सुखे, कहाँ है हो? का हुआ भौजी, आधे हयान आए जाओ। अरे हे भैया सुखे, एक ठो हमार काम कर देते हो तो तहार बहुत बड़ा एहसान रहते है, जान जाओ, बहुत बड़ी मेहरबानी हुआ तहार हमारे सबके ऊपर। कौन काम हो भौजी, बताइबो? हे भैया, तुहे एक ठो नंबर हम दीत है, और जौन जौन हम कहबे ना, वही नंबर पर फोन करके कह दिहो। ये कै नंबर हुए भौजी, काऊ कहाए खाए? हे भैया, ये हमरे नंद के फोन नंबर हुए, और यही पहिया फोन करके तनके हमरे नंद से कह दियो कि तहार मर्द केहू के लेके भाग गए हैं। हाँ? आए ना आए भौजी, हम झूठा केहू से कुछ ना कहबे। हम काहे यही लंग वही लंग बात करी? हाँ, ना से मैहा। ए, ये हमार भैया सुखे, कह दियो, काहे में का जात है? नाय, नाय भौजी, हम ई कुल काम नाय करीत है, हम ई सब ना कहबे, हाँ। काहे नाय देतो भैया, तू अन्ना से मैया काजे का भगवान है, हाँ, नहीं तो। हाँ भौजी, हम कह तो देबे, लेकिन हमें कौन फायदा मिले, बताई दियो। तो ले लियो भैया 100-200 रुपया। नाय, नाय भौजी, 100-200 रुपया में काम ना चले, हाँ। 100-200 रुपया त इतना बड़ा कंड करे हम ना जाबू। अरे भैया सुखे, तो असो लगनियन तहार बियाहवा करवाए देबे, रड़ुआ घूमत है। तब लाओ दियो भौजी नंबरवा, काहे ना कह देबे, कहाँ काऊ जात है? हाँ? भैया, यह नंबरवा हुए, यही पहिया फोनवा लगाई दिहो और कह दिहो जौन जौन कहन है। ठीक बा भौजी, तू जाओ और अब हम यही नंबर पहिया फोन करबे, जैसे तू घरे पहुँचबो ना, उससे पहले हम फोन करके उनसे कह दियाबो। ठीक बा भैया, तो हम पंडित जी से बात कह के और तोहार बियाह आपकी करवाए दियाबे, और जैसे जैसे हम कह रहे ना, लेकिन वैसे वैसे कहो। अरे भौजी, चिंता ना करो, बियाह के ताई तो हम चाहे जवन कहबो तवन कह डरबे। हाँ, ये तो बहुत छोट बात है। आ चलो बहिनी, काम होई गवा। अब हमार नंद का, हमरे नंद के नानी भर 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 भगतई जइहैं। हाँ? अरे भैया, आज इतना दिन से रड़ुआ बैठा है, बियाहवे नाई हुअत है, कम से कम एक ठो फोन के चक्कर में हमार बियाह तो होई जाए। हाँ? कौन हमें ज्यादा कुछ कहे है, एक ठो फोन तो करे है। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे, हाँ, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। हे बिट्टी, हे, केहू के फोन आवा है हमरे मोबाइलवा पे यहाँ। उन्हें फोन हुआ है, जौन इतना मोहाय गवा है, हमरे मोबाइलवा फोन करत है। अब हम का जानी बहिनी, हमरे जान से तोरे ससुररिया से हुआ आवत है। अरे बोलो बिट्टी, हैंड फ्री करे है ना जी, आवत है। तू हो भौजी, जीव का आफत डाए रहती है। सोचेन कि नैहरे आए हैं, 2 महीना आरामे रह लेई, हाँ, लेकिन तू सब ई मनतिउ नाई है। ये एक मारा हम साइलेंट करे धरे रहन, तो तू का कर गई उठाए लाए वका? अरे बिट्टी बतवाए लियो, केहू तनका जरूरत हुए, यही मारा फोन किया हुए। हेलो? हेलो, हाँ भौजी। हाँ बोलो, क्या हुआ? कहाँ से बोलत हो? कैसे बोलत है हो? अरे हे भौजी हे, तू हुआँ नैहरा जाए के बैठी है यो, हियाँ तहार मर्द कांड कइ दिहिस। अरे कवन कांड कइ दिहिन? अरे भौजी, तुहे नाई पता है का? अरे ओ छिन्नी गाड़ू, जो हमें पता हुआ तो हम तुहसे पूछित। अरे अरे, जब तू हुआँ जाइके नैहरे में बैठी हयू, तो का जनबो उनका कांड? अरे, वहीं बैठ के कांड, हाँ? हमें कौनो मतलब नाई है, यही मारे तो उन्हें ब्लॉक कइ दिहा है, उनके लगे कहियो फोनवा नाई करित हम। अरे भौजी, वह तो तू गलती करत है, जो उनके लगे फोनवा नाई करती हूँ। का भवा, बतइबो तउ? अरे भौजी, तोहरे हियाँ संझा सबेरे दुपहरे तीनों जून पुलिस आवत है। जवन तहार मर्द है पति दियाव, वह लड़की भगाए लेके चला गए है बम्बई। लड़की भगाए ले गया है? चलो बढ़िया भवा, कम से कम उछिन्नी गाड़ू भाग तो गए। चलो बड़ा नीक भवा, कम से कम रोज उनके गोड़ हाथ अब ना मीजे के परे, उनका कपड़ा लत्ता ना धोवे के परे, जूता मोजा ना साफ करे के परे, मच्छरदानी ना लगावे के परे, नहीं तो ई भगवती का लूटा टहल करवाए करवाए के हमें पूरे घर में नचाए के मार डारत रहा। बहुत नीक बा भगवती का लूटू भाग गए, कम से कम हमें यही बहाना छुट्टी तो मिला। अरे भौजी, तू बतिया समझतियो नाई, तोरे घरे रोज पुलिस आवत बाय, तोरे बूढ़ा बूढ़ा के उठाए लई गए। चलो और बढ़िया भवा, बूढ़ा तो हमार मरिन गए रहीन, बुढ़ऊ के उठाए लई गए, बहुते बढ़िया किहिन। अरे भौजी, काहे बौरानी हयू? अपने सुख के आगे कुछ सोचतियो नाई है। हालिस भाग के आओ अपने ससुरारी, नाई तो तहार कुल बिलाए जाए। भगवती के लूटू नहीं काहे, घर भर मर जाए उखर परे तो हम ना आई। हाँ, कम से कम यही बहाना जंजाल से तो फुर्सत पाइब। अरे बहनी, तू फोनवा धरो, पहले हमार बात सुनो। अरे बहनी, तहार मर्द इतना बड़ा कांड कइ दीन, तोहरे पानी कैसे हजम हुआ था? तोहरे तनिका वह नहीं लागत है कि कहाँ गए, कहाँ आए, कोनो फर्क नहीं परत। अरे बहनी, तोहरे आगे से थरिया खींच उठा और तोहे कोनो फर्क नहीं परत है। बिहान का तोहे कुछ हो जाए, बीमार आजार हो जाओ, तो तोहरे आगे पीछे के लागे? अरे भौजी, तू अनासम परेशान होत है, हाँ? ना खुश होइया हमसे, तो दूसरा के लइके भाग गए, एमा कौन बड़ी बात होई गए? अरे बिट्टी, तू गजबा है, तहार मर्द दूसर मेहरारू लइके भाग गए, तुहे कोनो फर्क नहीं परत। चुपाई मारती भौजी, हाँ? उ नाई खुश रहा हमसे, दूसर बिटिहनी लइके भाग गए, और उनके ऐसे से ना हमरे पिछवा चार पांच लवंडे घूमत है रोज। हाँ? जहिया हम चाह लेबे ना, तहिया दूसर सेट कइ लेबे। चुपाई मार तू बहिनी, एकदम निर्लज्जा है तू का? ए ब्याहा मर्द हुआ तहार बहिनी, हाँ? कल का तुम्हें कुछ हो जाए, तुम्हें दू ठो बाल बच्चे हैं, उनका सहारा के हुए? तू सब अन्नासा मार बुढ़ाई मरी जाती है टीएम से पहिले, हाँ? नहीं तो काहे इतना टेंशन लेती है यू? अरे वो का भगवती के लूटे के हम नहीं पसंद रहन, दूसर बिटिहनी लेके भाग गए, गए तो गए, हाँ? इमा कौन टेंशन लिए के जरूरत है, कौन बड़ी बात होई गए है? ओकरे उछिन्नी गाड़े के जाती हम मरी जाबै, ओकरे बिना ना रह पइबै। हम कमाए खाए लेबै, हमहू रह लेबै, हमार लड़कियो रह ले हैं। ऐसे भौजी लोग तू सब हयू नाई, नैहरे में हम हइये हैं, कौन हमें टेंशन लाग है? तू तो बहुत गजब मेहरारू है बहिनी, तुहे जैसे कोनो टेंशन है नहीं होत है। अगर हम परेशान होई, हाँ? हम सब मेहरारून खान ना आए हैं, जे गवा ते गवा, हम काहे तेकरे पाछे झूठा नासे में लागी टेंशन लेई? मतलब का मतलब है कि हम अपन ई दिया झुरवाई ले उन्हें पाछे, एहलंग ओहलंग लाग के हियर खोज करी। हाँ, चली उधर रिपोर्ट लिखवाई, चल उधर रिपोर्ट लिखवाई, ओकरे बाद वहाँ हमार स्वास्थ्य खराब हो जाए। गए भगवती के लूटा तो गए, का करे हम ओकरे पाछे परेशान हुई? ए बिट्टी, हमार सबके कहा मानो तो जाओ अपने घरे और उनका खोज खबर राखो, हियरो कि कहाँ गए, नहीं तो बिहान कहाँ के तहार हुए। हाँ, तू जाए पता लगाई। हाँ, गए उछिन्नी गाड़ा तो गए। हाँ, नैहर तो हमार बनाए है, हम हियाँ रहबै, हुआँ ना रहबै और का। अरे हमार बहिनी, कई रोज नैहरे रहबो? वहाँ कई रोज रहै खाई, यहीं परी रह, कमाब खाब, सब जनी हयू हइये, देखबो भलबो हइये। हाँ, जब उछिन्नी गाड़ा हमसे नाई खुश रहा, तो का हम जबरदस्ती खुश कई देब का? देखो भौजी, तू सब हमरे पाछे ना परेशान हुआ। हाँ, जे का जहाँ जाए रहा ते गवा, और हम यहीं रहबे, कहूँ जाब ना। हे बहिनी झिनका, चलो हो, ये हुआ ही कनी, ये कहूँ जइहा वइहा ना। हाँ हो बड़की जिज्जी, एकदम सही कहती है यू। ए बड़की जिज्जी, बहुत ये कटकरिया जी हईन, अतना बड़ी खबर सुनावा गए, तब इन्हें कोनो फर्क नाई पड़ा। चलो अब यहीं से। आनी नाही तो, अरे सब जनी हमें खबर सुनावे, हैं, कि हम चली जाई ससुरे। हाँ, गए उछिन्नी गाड़ा तो गए, का कुछ हमें लइके गवा है? अरे बहिनी, नैहरे में तो हम बैठिन हैं, कौन हमें टेंशन लाग है, हैं? सुख से खाइत है, पीत है, पहिरित है, ओढ़ित है, कौन दुख लाग है? रही बात लड़कियन के, तो लड़कियों हमार खुश है, यहाँ बगिया भरे में यहाँ टहर घूम के आम बीनत है, खात है, मौज उड़ावत है, हैं? तो हम का करे जाई ससुरे? भौजी लोग अन्नासे में परेशान हैं हमरे पाछे, चली जाओ बिट्टी ससुरे, चली जाओ बहिनी ससुरे, हाँ, नहीं तो हम जाबे ना करबे ससुरे अपने। ए बड़की जिज्जी, इतना बड़ा बड़ा गेम खेला गए, इतना इतना प्लान बनावा गए, सब प्लान अपन सबके होई गए फेल। अरे हाँ बहिनी, अब ये जइहैं ना, अपने मन से तो बिल्कुल ना जइहैं। अब चलो इन्हें जबरदस्ती विदा करा जाए। हाँ बड़की जिज्जी, चलो अपने अपने बक्सा में से सब जनी साड़ी निखारो और इन्हें पसंद करवाओ और गाड़ी बुक करवाओ और चलो जबरदस्ती इन्हें पठवा जाए। हाँ बहिनी, जाए अपने घरे वहीं रहे और वहीं उतापात मचावे। हाँ बहिनी, सही कहू। हाँ, यहीं बना बनावा पइहैं, नीक नीक खइहैं और यहीं पाई फैलाए बैठी रहिहैं, जाबे ना करिहैं कब्भौ। चलो बहिनी, आम आम खाए लिहन और जुड़ जुड़ पानी पी लिहन और बढ़िया ठंडा ठंडा बयार चलत है, जाइत है बहिनी बगिया कोरी, वहीं बैठ के जुड़ाब। हे बिट्टी, हलो देखो तो, ई सड़िया नीक है कि नाही? ए भौजी, सड़िया तो बहुत नीक बाय, केकरे ताई लाए हयू? ए बिट्टी, तोहरे ताई लायन है, नीक लागत हो तो लियो, ले जाओ, पहिराओ। ए बिट्टी, हमहू लाए है तुहे ताई एक ठो साड़ी, हलो लियो देखो, नीक है, ब्लाउज उलाउज सिया है। हलो लियो देखो बिट्टी, तुहे ताई हम दुई साड़ी लाए हैं, बनारसी, पहिन देबो ना तो एकदम से हीरोइन लगबो, हीरोइन। ओ भौजी, का बात है कि तू तीनों जनी हमरे ताई साड़ी वाड़ी लइके आए हयू? अरे हम का कहूँ जाइत है, यस लागत है हमें कि जैसे हमार विदाई उदाई हुअत हुआ है, सब जनी साड़ी वाड़ी लइके आई हो दिए ताई। नहीं नहीं बिट्टी, विदाई उदाई नहीं हुअत बा। लेकिन हम सब यह सोचेन कि जहिया से आई हो तहिया से भाई एक ठो लहंगा पहिरे हो पुरान पुरान, तो तनिका नवा नोसर पहिर लियो, नीक नीक पहिरबो तो हमरा सबका नाव हुए कि उनके नंदिया फलानी के बिटियावा कितना बढ़िया बढ़िया साड़ी धोती पहिरत बाय। लियो बहिनी, सड़िया पहिर के आओ, देखी कैसे लागत बाय। नहीं भौजी, हम साड़ी धोती ना पहिरबे इतनी गर्मी में यहाँ। लाओ दई दियो, हम जाए अपने बैगिया में धई ली। ऐसे ना पहिरिया, कुछ और दिमाग लगावे के पड़े। हे बिट्टी, हे सड़िया पहिर लिया, और आओ चली तुहे अयोध्या घुमाए लाई, हाँ दर्शन करवाए लाई, राम मंदिर नाई देखे हयू। हाँ तो चली जाबो बिट्टी, तो कहाँ जल्दी आवे रोजी हुअत है, हाँ कहाँ घूमे टहरे पइबो। हाँ सही कहती भौजी, पूरा चलबो अयोध्या घूमे। काम नहीं तो का बिट्टी, वही मारा तो कही थे कि पहिले सड़िया। ए भौजी, तो पहिले बताए रहा ना, हियाँ लाओ, हम अब्बे पहिर के आई थे। पहले चारों सड़िया ले लियो और जो पसंद आए वह पहिर के चले अयोध्या। ओ बहिनी, हमार भौजैया हमें कितना मोहाती हैं, हमें अयोध्या घुमावे ले जाती हैं। ये नंद रहे बहिनी, यह फायदा रहत है। हाँ, एक साड़ी नहीं, तीन तीन साड़ी, चार चार साड़ी हमें मिलत बाय। बस बड़की जीजी, कम से कम साड़ी पहरे के तैयार तो भई, चाहे जौने बहाना से। बड़की जीजी, जैसे साड़ी वाड़ी पहर के आवे ना, तैसे इन्हें विदा कइ दो, तनको देरी ना लगाओ। बहिनी, छोटकन से कह दो कि चले आधा बोरिया गोहूँ दई दिया, चाउर दई दिया, सरसों उरसों दई दिया, कुल गड़िया पे लदाई दीन जाए हाली से। ए बड़की जीजी, लदाई तो दीन जाए, पहले बताओ गड़िया बुक करवाए रहा कि नहीं? बहिनी, बढ़िया गाड़ी बुक करवाए हैं, एकदम सजवाए दिहन है। हाँ, यहाँ जान जाओ इनके विदाई करवाए थे, विदाई ये गौने जाती हैं, यह मेर सजवाए हैं। बहुत नीक बड़की जीजी, जो बताए दीन जाए कि तुम्हें पठाई था, तार विदाई करवाई था, तो जइहैं ना। हाँ, बतावा ना जाए, कह दीन जाए कि अयोध्या चली था। ये बड़की जीजी, ये गड़िया आए तो गए भाई, चलो हाली से सामान धई दीन जाए। तो बड़की जीजी, सर सामान धई उठा, अब हाली से बिट्टी कहिया बुलाओ, बैठाओ, जाए। बिट्टी, अरे हे बिट्टी, हे बिट्टी, हाली से गड़िया में बैठाओ, ना तो अयोध्या जी पहुँचे पहुँचे रात होइ जाए। ए भौजी, हमहिन जाए था अकेले अयोध्या, तू सब ना चलबा? अरे बहिनी, हमहू सब चली था। कहे सब जनी नई नई सड़िया नाई पहिरियो, हमें तो पहिराए दियो, और अपना सब जनी वैसे है पुरान पुरान पहिरे। ए बहिनी, अब गड़िया में बैठ जा तो के देखे नई पहिरे हन की पुरान। तो भौजी कहे हमें सब जनी पहिराए दियो, हाँ? गर्मी लागत बा, ढेर ढेर चूड़िया पहिराए दियो है, हाँ? यहाँ देखो तू, तमाम तो गहना गुरिया पहिराए दियो है। हाँ तो भौजी, हम साधारण मनई हन, हाँ, ढेर सजित बजित नाई है। अरे बिट्टी, जात है अयोध्या जी नहाई, जब सज बज के ना चलबो तो तुहे चार लौंडा कैसा लखी है? हाँ? हाँ भौजी, मजाक करती हो, अब हम जाबे ना करब, हाँ। अरे नहीं नहीं बिट्टी, अब मजाक वजाक ना करबे, तू चलो खाली बस। ए, लखत काहे हो बहिनी, बैठती हो काहे नाई? तो का अकेले हमहिन बैठ जाई, तुहू सब बैठा। बिट्टी, तू पहले बैठ लो आराम से, तब जौन सीट बचे खाली रहे, तौने हम सब बैठ जाब। हमें दाल में कुछ काला लागत है। देखत हो गाड़ी पे कतना सर सामान लदा है, झोरा वोरा, ई बोरिया वोरिया लदा है, और ई इतना सजाई बजाई काहे ही गड़िया? अयोध्या जी जाए कहिया, यही में गाड़ी में बैठ के कौन जरूरत है? साधारण गाड़ी से तो जाए सकित है। ए भौजी, अयोध्या जी जाइत है तो अब्बे संझा भर में लौट आवा जाए। तू सब तो इतना सीधा पानी कुल धरे हो कि जैसे 6-6 साल, साल भर अयोध्या जी मा रहाई खाए, हाँ? नहीं तो अब इतना सजी बजी गाड़ी का करे ले चलत हो भौजी, हाँ? कहुआ दुल्हन बन के हम सब जावा जात है? अरे बिट्टी, सोचेन ढेर मनई जाइत है, तो ढेर खुराकी लागे, यही से ढेर के धई लिहन कि घटाई ना। और रही बात गाड़ी सजाई के, तो सजवाई लिहन ऐसे ही कि पहली चक्कर तो जाती है, तो कम से कम केहू देखे तो जाने तो केहू आवा है राम मंदिर में, हाँ। बहिनी, चलो देर ना करो, ना तो बहुत देर हो जाए पहुँचे में। नहीं, नहीं, पहले हम बैठब ना, पहले तू सब जनी बैठबो, तब हम वही लागे बैठब। ए बिट्टी, का हम सब जनी पहले बैठी? विदाई तहार है कि हमार सबका है? विदाई? इनका भतार काटो के, ये मारी कुल पोलिये खोल दिहिन। ए भौजी, तन्हन हमार विदाई करती है यू? जाब वाब ना भौजी, हाँ। काहे ना जाबो, हाँ? तू यही बैठ के हमने सबके छाती पे मूंग दरबो, हाँ? चिपाई नार के गाड़ी में बैठो और जाओ। अब्बे तो हम कही थे कि बिना मांगे मिलते ना रहा, के साथ तीनों जनी अपने मने से साड़ी धोती दिहा देती हैं। जनी हमें भगावे के प्लान बनाए हो। अबे 2 महीना तो हम हियाँ से डोलब ना। ए झिनकी चमेलिया है, यस ये ना मनी है। चल, इन्हें टंगिया के तीनों जनी और गड़िया में यहाँ हलाई दीन जाए। ए भतार काटा आप जइहाँ के ससना। सही कहो बड़की जीजी, तू टंगिया पकड़ो, हम मुड़वा और घुसिया दीन जाए गड़िया में यहाँ इन्हें। ले चलो, ले चलो, ढकेल ले चलो सब जनी इन्हें। ए तो छोड़ दे हमें भौजी, छोड़ दियो। हम ना जाब ससुरे, कहीं तो हम ना जाब भौजी, छोड़ दियो। कैसे तू ना जाबो भतार काटा, हाँ? कैसे जाबो ना? हाँ, यही हमरे खोपड़ी पे यहाँ मूंग दरबो तू यही रही के? ए तो हम ना जाब ससुरे, ना जाब भौजी, ना जाब, हमें छोड़ दियो। कैसे तू ना जाबो? आज 2 महीना से एकदम से मारे है जीव खा लिहा है। छोटके हमार सबके 2 महीना से ही बैठ के जीव कचुआए हयू। हाँ?